रे बाबा दारा, सटतारी पजरा, ऊपर से कैले बाड़ू काला काला कजरा। फिर मिलते ता कहत भगवान से, वो होते ता कहत भगवान से। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन ना गुजरता रात। झुराई गल पानी बिना, भौजी झुराई गल भैया बिना। कौन गनवा रहा ना वाला? भैया, सुने तोहरे मलवा ब्रेकअप होइ गया बा? का कहा? आ? जब ब्रेकअप होइ गया बा, सुने तोहार बियाहवो होइ गया बा, नंबरवा हमका देत मलवा का अपने। हाँ? हाँ? माई तोर भोसड़ी के। आयो रे माँ। मादरजात, कहे नंबर दे, नंबर नाहीं दे, छिनरा से। का बताए, ऐसे बैठाई भाई बाटे, सब जात हैं नहाए धोए, काशी हमहू फिर चला जाए। लेकिन एक ही बेटवा बा, बुझे चार पैसे कौड़ी नाहीं दे, कैसे जवाए? का हो दादा? कहाँ तू हो? बस ऐसे घूमत आया, देखी काम रहा है। एक ही सवाल बहुत दिन हो गए, हम परेशान होता है, ओकर मतलब ना जान, बहुत लगे गए, बहुत जगह के कोनो बताए पावत में। का? ई जौन हॉस्पिटल में अच्छा। जो ऐसे प्लस के चिन्हान बना रहा था, हाँ। ओकर मतलब का हुआ है? बहुत जगह पूछे, केउ ना बताए पावत। देखा भैया, एक हमार संगी डॉक्टर हैं। हाँ। तो उनका बताए तो हैं, लेकिन कहन बताया जिन केहू के, लेकिन का करी, अब तू है बताए देत है। हाँ, बतावा। तो जौन प्लस के चिन्ह होत है, कहूँ एम्बुलेंस एक बार, गाड़ी में एक बार, केहू के मोटरसाइकिल में चिन्ह ऐसे बना रहत है ना। हाँ, हाँ, हाँ। ओकर मतलब है, जब मरीज जाए, खड़ा होके आए, हाँ? जाए तो लेट के जाए। जाए तो लेट के जाए, मतलब मर जाए। तो हॉस्पिटल के अंदर नहीं होते, समझे? मतलब मनई जियत जाए, अंदर से मर का है? हाँ, इनका डॉक्टर यही नहीं हाथ बाटे, तू समझता नहीं। और प्लस चिन्ह और एक फायदा हो डॉक्टर के। का? प्लस माने डॉक्टर हमेशा फायदे में रहे और मरीज हमेशा घाटे में रहे। घाटे में रहे। मरीज कितना घाटे में जाए, डॉक्टर हमेशा प्लस में रह जाए। मनई बाहर मर जाए मरीज, लेकिन हमेशा डॉक्टर पैसा लेके तबे तो छोड़े लहास है, समझे? हाँ, ई बात सही है। मनई मर जाए, बिना पैसा ले छोड़त ना डॉक्टर। समझा, ये यार डॉक्टरी फायदा, तू जनता ना अबे। यह हम बहुत जगह पूछे, बहुत मिले पूछे, केउ बताए ना पावे। हाँ, हाँ, जा, जा। दादा, हाँ। एक ही बात है, वो का कहते हैं, अपने गुरसेनपुर में एजवा कब जावत है? एजे वही 8, 8:15 बजे, शायद 9 बजे करीब आवत है। 9 बजे करीब आवत है। हाँ। और का कहते हैं, वो डेंगू कब आवत है? डेंगू हुआ, जब मच्छर से काट लेते तबे हो जाए डेंगू, और का? अरे दादा, वो डेंगू, डेंगू ना है। हाँ। Demo train. अच्छा, डेमो ट्रेन। हाँ। कैसे बतावा तू, डेंगू, डेंगू कहत है? उल्टा सुना तू, हम डेमो ट्रेन। हाँ, तो वो आवत 10 बजे करीब। 10 बजे आवत है? हाँ, हाँ। अब जा, जा, जा। चला, ठीक, जाता है हम सब। जा, जा, जा। जाता है। जा, तो हम यहाँ ही निपोरत रहत है। भैया, भैया, साइकिलिया तोहार है? हाँ, तो बाप के है। यार, जो हमारे बाप का तू का घूमत है लेके? आयो रे माँ। तू जला यार, तो मोदारी के। हमारे बाप का के गणियम डाल के घूमत है। हमारे बाप के। कौन है रे? अब मजा लेवे से। हे बाबा दारा, सटतारी पजरा, ऊपर से कैले बाड़ू काला काला कजरा, जवानी रंगा, बहुत जवानी सैया, बूंद बूंद से टभकाता। कहता मोर चढ़ल जवानी। ये करता हुआ? क्या? चल घरे। क्या? चल बताई तोर माई के। तू गया हो? हाँ? चाचा, बेटा, चाचा, बेटा, हाँ। तुमसे दिल बाबू आवत है, माई बताई, हम आवत है। बताई। आओ जरूर, हम तारे इंतजार कर पाई यहाँ। दहिजा कुत्ता निकाल बीच में उठा ले गया हमें मलवा के।